चलत ही आज अपने घरे, भैया अइहन, गहना वहना बनवाए होइहीं, भौजी से माँगब। धत, भौजी दे ना, माई बहकाऊ उहै दे। अरे माई, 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 हम आई गे रे। अरे हमार माई, तोका देख करेजा जुड़ाई। माई, कितना दिन बाद तोका देखत ही माई। अरे हमार बिटिया रे, तोका देखते मैं तुम्हारे का रे माई, ते किस बड़ी दूबर होइ गए। का करी बिटिया तोहरे याद में। तू जब का भौजी, माई खाना वाना ना दे तू का? अरे नाई ननद जी, पूरा बढ़िया से खियाई तो, रोज साँझी के फुल्की खियाई तो चूल्हे पे सेक सेक के। का रे माई, तब कैसे इतना दूबर होन जात ही? अरे का करी, पाउडर एक दूध पीत है, चाय पीत है, पाउडर एक दूध में कितना ताकत रहा। सही कहा, तो एके भैंस राख ले तू भौजी। अरे ननद जी, हम है नई नई दुल्हन और अम्मा जी के हम कैसे भैंसी काम करवाइब? अच्छा ननद जी, आज आप रुकिहैं कि जइहैं आज घरे? अरे भौजी, अबहिन तो आए है, तोहे चाय पानी पूछे के चाहे तो तू कहा तो रुकबू कि जाबू। हम तोहसे मिले ही आई है, तो बिना दुई चार महीने मिले ही आई, हम मिलबा उनकर। अरे तू सबे बातचीत बाद में कियो, जा हमरे बिटिया खातिर पानी वानी लिया। अरे रहे द माई, भाई पियास नाई लाग बाटे। अच्छा पियास नाई लाग, काऊ पिए रहो बिटिया तू? माई रे, गटइया मा चानी के है का भौजी के? चानी के न होई, वो हीरा मोती के बनवाए है 3.5 करोड़ के। माई रे, देवाई देती। का? गटइया में कुछ बा नाई हमरे। देवाई देती, तू शांत रहा, अबे पटाई थे अपने पतोह, रुक जा। ठीक बा माई। कहा तई ना, हमार पतोह रोज सवेरे में मीजत है, खूनत है, चाउमीन बनावत है, कुल करत है। बहुत निक पतोह पाए। हमरे भौजी के न्याय केहू हइये ही नाई ने। हाँ, उ तो बात है कि भौजी के ने के बा, एक तो गोर हैं, लम्बी हैं, चौड़ी हैं। अरे, आवते ना पूरा घर में अजरोर होई जानत हो। और जनता ही हो ना तो, ओ बिटिया, जब तक ये ना आए रहिन, कितनी गरीबी रही, खाए के ना आटत रहा। अच्छा माई, ई कुल छोड़, कहो भौजी, घर हमार कब तक अन्हियार रहे, अजोर कब करबू? अरे ननद जी, हमार पापा दहेज में इन्वर्टर दिए बाटे, कब लाइट भागत है, कब लाइट जात है, पता ही न चलत। हर तरफ बस अजोरे अजोरे रहत है। अरे भौजी, ऊ अजोर नाहीं, हम यहाँ यहाँ वाला कहत ही। अरे ननद जी, जब आप इजाजत दी तब हम होवाई दी, आप कही तो अब्बे होवा दी। अरे नाहीं नाहीं, अब्बे काहे होवाई देबू? अबे दो चार साल हमार सेवा करे हो, आऊ बात हुई। तू कहाँ कुल में पड़ जाऊ? माई, गटइया मत देवावती, तै कहाँ नौटंकी फाने यहर वहर करत ही। देवावत ही, रुक जा। पतोहू, कहत ही ना कि हमरे बेटी जब बियाह भा रहा ना, तब बहुत गरीबी रही। हम ही कहत ही कि हे गटइया वाला निकाल के अपने बिटिया के दे। नहीं नहीं अम्मा, हमार अम्मा कहे रहे कि एक बार ससुरारी में अगर सास कौन चीज दे दे तो दोबारा ना देवे के चाही। पतोहू, तू इतनी सुंदर हो, अगर इनका सस्ते में पटावत है, पटावा ही नहीं दे तू। अब हम मांगे लेके घर दुआरे में हिस्सा देबू? न देबू ना? ये बन क्या? अरे मारने की पतोहू, तू बहुत निक हो। ये इतना पातर हो, चिकन हो, तो है, ये कुल भूल गया मैं, तो का 10 करोड़ बनाए। लिया बेटी, हम पहना दे। माई पहिरा। अरे हमार बिटिया, हमार बिटिया बहुत ज्यादा निक लागे। ले, ले बेटी, पहन ले। हाँ, हाँ। माई, कंगनवा। हे पतोहू, कहत ही ना, हमरे बिटिया के हाथ खाली बाटे। कौनो चूड़ी उड़ी होए ना? नहीं, नहीं अम्मा, चूड़ी हम धइले बाटी 2 दर्जन, हम ननद जी के दे देबे। अरे नाही, कहाँ तू जाबू? घरे में तो पातर छीतर, वहाँ गिर पराई जा। लियावा, लियावा, हे दे दे। कहाँ जाबू तू वहीं आने? लियावा। तो पातर छीतर हो, कुल नौड़ी तोहे जमत बा। हमार बिटिया सोने का है, सोने की चीज पहने और हम बाद में बनवा दे। अरे माई हो माई। का बा? माई रे, हम तो गैसवा पे अपने हियाँ दूध धइ के आए रहे। माई फिर मिलब। अरे ननद जी, हमार कंगनवा। अरे दबावा, कंगन कहाँ लेबू तू? दबा।